ले यार मोटकनौ, 30,000 रुपया के व्यवस्था होइ गए। Thank you जी। केतनी बार कहें कि जौन है अपने का thank you ना बोला जाता है। Thank you कह के हमका पराया ना बनावा करा। ओ my God, भूल गए जी। लावा। अरे यार मोटकनौ, थोड़ी देर रुका, हम साइकिल निकाल के लइके आवत हई। ये जी, आज ना साइकिल का जरूरत है। काहे यार, के तुका लइ जाए पेपरवा देवावे? कैसे तू पेपरवा देबू? पैदरे जाबू का आज? नहीं जी, आज हमारा दोस्त आवत हइन। जानते हैं ना, आज हम एसडीएम बन के आए जाबे, और जब बन जाबे तब हम आउब। वहाँ तू कहाँ रहबा, हले न देहे तू का अंदरवा। ठीक है हमार मैडम, जैसा तू कहा। वो देखा हमार बेटवा, इनका इतना पढ़ाई लिखाई मर गए, इन पढ़ावत लिखावत आवाज खातन की हले न दिए हैं। अच्छा चल थई जी अब। हाँ मोटका चला, एसडीएम बन के लौटियो। हाँ, हाँ, अब की देखबा, एसडीएम बन के देखबा। चला थई सासू अम्मा, आशीर्वाद द्या। जा दुल्हन, हमारा आशीर्वाद तोहरे साथ है। हाँ जेठानी जी जा, सबका आशीर्वाद तोहरे साथ है। जा तो डीसीएम बन के लौटियो। अरे डीसीएम ना है, एसडीएम। हाँ, हाँ, हुआ जेठानी जी। अरे जात हऊ, कायदे से जायु, खात पियत के जायु, और पैसा से जरूरत लागी तो बतायु। हाँ, हाँ जी, ठीक है। एक साल होइ गए उन्हें गए, लेकिन जौन है कहत रहिन एसडीएम जैसे बनबे तुरंते वापस अइबे, लेकिन का जनी नौकरिये पर से ना छुट्टी पावत हइन, तो का जनी एकदम हमार दिमाग खराब बा। हम कर्जा उधार लेके कैसो पढ़ाए रहे, अब सब जौन है हमरे पीछे परा हइन। ये हमार जेरा कहत बा कि हम कुछ कह वही लेई, उल्टा सीधा अपन जीव कहीं गंवाई देई, लेकिन हम मोटकना के चलते मरू तो ना सकित, काहे से हमार माई हमें पाल पोस के इतना बड़ा किहे बाय कि हमरे बुढ़ापे के सहारा बनिहैं। अब जौन है हम अपने माई के सहारा बनबे ना, उनके चलते तो हम मरियो ना सकते। हम ना जानत रहन कि मोटकना हमरे साथ ही अस करिहैं। चली घरे, नाहीं तो माई हमार चिंता करत होइहैं। सबेरे से रहेन भैया, हमारा भाई तक आइन ना, साँझ होई गए। कहत रहे भैया अपने मेहरी का पढ़ावा लिखावा ना, नाहीं तो कौनो भरोसा ना, छोड़ के भाग जाई। आखिर हुए भाई जौने का डर रहा। हमार बेटवा इतना मेहनत से कर्जा रिनिया लइके मेहनत मजूरी कइके पढ़ाई से न, आज कलेक्टराइन होई गइन तो साल भर होई गए घरे ना लौटिन। ना सोचिन कि चली बुढ़िया बुढ़वा से मिले आई, अपने देवरनियन से मिले आई। अरे न केहू से, चली अपने मनसेधुआ से मिल आई, जौन नौकर के नाई हमरे पीछा पीछा लाग रहत रहा, मेहनत मजूरी कइके कर्जा रिनिया लइके पढ़ाई से ओकर चली देख आई। आवत तो हइन भैया हमार। अरे भैया, कहाँ गए रहे तू सबेरवा से? अरे अम्मा, कहूँ गए ना रहे न, एक जनी दोस्त मिल गए रही न, उन्हीं से बतुआए लाग रहे न। ये भैया, एक साल होई गए, दुल्हन अबहिन तक आइन ना है। आज तनी फोनवा लगावा, देखा कब अइहैं, जब फोनवा लगावा है तब कौनो ना कौनो बहानवा बतावा है। ठीक बा अम्मा, अबे लगाइत है। हेलो। हाँ जी, बोलो, कैसे हो? हम तो ठीक है हई, तू ई बतावा, एक साल होई गए तुहें गए, अबहीं तक तू छुट्टी ना पाई हो। अरे जी, अब क्या करूँ, ऑफिस का काम इतना ज्यादा रहता है कि आने का टाइम ही नहीं मिलता हमको। हम कुछ ना जानित, बिहान तू घरे अइबू तो अइबू। अरे जी, क्यों तुम इतना जिद कर रहे हो, जिद पे अड़े रहते हो? इतना गरीबी हम मायके में झेले, इतनी गरीबी तुम्हारे घर पर आकर झेले, अब थोड़ा सा हमें आराम मिला है तो सुकून की जिंदगी नहीं जीने दोगे क्या तुम हमको? अच्छा ठीक है, फोन रखो, डिस्टर्ब ना करो हमको। हमें इतना ज्यादा टाइम नहीं है बात करने की, जब टाइम मिलेगा तब हम आ जाएंगे। का कहत हैं भैया दुल्हन? ए जी, सुन लिया तू, एक साल से तोहार हम बात मानेन, अब हम ना मानब। बिहान तुहें आवे के घरे तो आवे के है, अब चाहे तुहें नौकरी ओके खातिर छोड़हिन के पड़े। ओ my God, ठीक है, देखेंगे। इतना बहाना मारत है इन मोटका, आए जाए तो बताई उनका हम। देखे बेटवा, यही नाते हम कहत रहे ना पढ़ावा लिखावा, मान के रुपया उनके आगे फूके, कर्जदारो होई गया, अपने शरीरियो को ना खियाल किया। अब देखा, वो जौन झाँक के देखत ना हन कि हमार मर्द कैसन बा, कैसन ना है, ना एक चौन्नी दियत हन। ये अम्मा, ते टेंशन न ले, उनका मोटकना को आवे तो दे। ले बड़कनू, खाना खाए लिया। ये छोटकना, एक समय रहा तुहूँ पढ़े के जिद करत रही हो, लेकिन हम अपने छोट भाई का मना कई दिहन। आज हम्मे ये एहसास हुअत बा, हमका माफ कई दिहु छोटकना। कौनो बात ना बड़कऊ, लेकिन बड़के जिज्जी के रंग ढंग, रंग कुल रवैया देख के ना हमका लागत रहा ये एक दिन धोखा देहैं। इतना मेहनत मजूरी, कर्जा रिनिया लइके पढ़ाया लिखाया, लेकिन लेकिन देखा आज कैसे बदल गइन बड़की जिज्जी। मान ला हम पटीदार होई, हमार ना लखै, अब बूढ़ा का ना लखै, लेकिन कम से कम तुहैं तो लखै के चाही उन्हें। ये छोटकना, तू चिंता ना ल्या, आवे दा उनका हरामजादा का, तब हम उनका बताइत है। ले बड़कनू, खाना खाइ ले, सबेरे से कुछ खाए ना है। हाँ बेटवा, ई छोटकना सही कहत हइन। अगर आज जौन उन्हें पढ़ाई ना होता, घर गृहस्थी देखतीन, दोनों देवरान जेठान में मोहब्बत बनी रहती, आज हमार पूरा हंसता खेलता परिवार होते घर में। और जौन देखा आज ये पढ़ाई लिखाई दिया, इतना ऊंचाई पे पहुंच गइन कि हमरे सबका पूरा परिवार का भुलाए नहीं भुलाए। चुप रहो अम्मा, त टेंशन ना ले, आवे दे उनका बस। यह देखा, आई गइन हमार जेठनिया हुआ SDM बन के। अरे बड़के जिज्जी, एक साल बाद दर्शन दिहियो। ए बड़काऊ, ए बूढ़ा, आई गई बड़की जिज्जी। अरे, ई हमार मेहररुआ हो, ये कौन कपड़ा पहिने बाय? अरे यार मोटका, ये कौन कपड़ा तू पहिने हयू? अरे जी, आप नहीं समझेंगे, आप गंवार के गंवार ही रह गए। देखो मुझको, मैं मॉडल जिंदगी जी रही हूँ, मॉडल कपड़ा पहनी हूँ। अरे यार मैडम, ये तुम्हारे हस्बैंड हैं? हाँ यार आलोक, यही हैं हमारे हस्बैंड। अरे मैडम, कहीं ऑफिस के लोग देख लेहैं तोहरे साथ, कहीं कहाँ हुस्न के परी और कहाँ ई लंगूर, तो जौन बहुत बेइज्जती हुई यार, बहुत। अरे तुम चिंता मत करो, इसीलिए तो मैं यहाँ आई हूँ। हाँ तो बतावा जी, काहे तू हमें बुलाए है? ये बतावा तू, जौन है पढ़ाई लिखाई दिहे तुहैं मेहनत मजूरी कइके, मान के कर्जा और रिनिया लइके, और ओके बाद तू पढ़ाई पढ़ लिहो, नौकरी पाए गयो, तो जौन है कुल भुलाए गयो, परिवार का भुलाए गयो, कर्जा रिनिया जौन लिए कुल भुलाए गयो। ए जी, कर्जा आप लिए हैं, हम नहीं लिए हैं। तो हमें कैसे पता होगा कि आप कितना कर्जा लिए हैं, कहाँ से लिए हैं? अच्छा, तू इतना होशियार होइ गयू। अच्छा, तो हम मेहनत से पढ़ाई लिखाई और कुल तू आज भुलाए गयू। ये हमरे कर्जवे रिनिया लिए के वजह से, हमरे पढ़ाई के वजह से तू आज फोर व्हीलर से चलत हऊ। ए जी, हमार बेइज्जती करे खातिर यहाँ बुलाए हैं? हमार दोस्त खड़ा है, इनका सोचिए हैं। सोचे तो देखा जौन सोचे के होए। अच्छा ठीक बा, त तू आपन जिंदगी जिया, तोहरे गंवार के साथ हम ना जिंदगी बिताए पाई, तू आपन जिंदगी जिया, हम आपन जिंदगी जी। चला आलोक। चला मैडम जी। ये मोटकऊ, जौन तू आज जात हऊ ना हम्मे धोखा दई के, देख लियो, एक दिन हमहिन तुहका सबक सिखाई, देख लियो। तोहरे ऐसा गंवार हमार कुछ कह ना पइहैं। अरे यार मैडम चला, ऐसा गंवार के का करे माथे पिट्टी लाग हऊ। चलो आलोक। हमार पतोह आए बा। कहाँ गए हमार पतोहिया? कहाँ गए हमार पतोहिया? ए माई, उ हमका और अब हमरे परिवार का छोड़ के चली गए। का कहा थे, छोड़ के चली गए? हे भगवान, जौने का डर रहा हमका उहे भय। चली गए हमरे सबन का छोड़ के, कहत रहे बेटवा पढ़ावा लिखावा ना, बड़का कलेक्टर बन जाई, तुम्हें छोड़ छाड़ के चली जाई, उहे भय। का बताई सासू अम्मा, जौन छोड़ के गइन गबे किहिन, बड़कऊ का बहुत बेइज्जती किहिन। अरे बेटवा, अब का हुई? छोड़ के चली गए भतार काटी, इतना इतना कर्जा लिए है, अब कैसे का हुई? ये माई, त टेंशन ना ले, अपने बेटवा भरोसा रख, भरोसा। इतना हम्मे ये जौन है विधवा ना समझे, जौन अपने गौवा के उनके ऑफिस में कमवा करत है ना, उहे तो हमें पता है, जौन वो के सथवा रहा लड़कवा, वही सथवा इनका चक्कर चलत बा, तब हम इनका इतना जोर दई के बुलाएन है। और हम ये ना सोचे कि ये इतने आसानी से हम बैठ जावे, इतने आसानी से हम हार ना माने वाला है अम्मा। त टेंशन ना ले, जौन इतना वो जीत के जश्न मनावत है ना, वो हमरे मेहनत के देन हुए, हम उनका सबक सिखाइब जरूर। त रुओ ना अम्मा। अबहीं तक हमहू ना सोचत रहे, लेकिन जौन मेर ये अपने आशिक के साथ गइन है ना, इनका सबक सिखावा, हमहू अपने मन में सोच ली है बड़कऊ, इन्हें सबक सिखावा जरूर। टेंशन ना लिया छोटकऊ, ज्यादा देर ना है ना, भगवान के घर देर है लेकिन अंधेर ना है। मैं सबक जरूर सिखिहैं और पछताई के यहीं, यहीं हमरे खड़हरवे में हमार पैर पकड़ के रोइहैं कि जौन हमें अपने शरण में जगह दई त्या। यहीं अइहैं। आज मैं चार दिन का जिंदगी ऐश कई लें ना, पचई दिना में हमरे ही घर आ जइहैं।